हई बाऊ भेलिया धइले हो कोइली, तू कलिया मांगत नाई रही हो कि हमार खाए के मन कहत है, तो बाऊ हमरे घरे भेली वेली नाई रहा, तो हम चली गए अपने सखी के यहाँ से मांग लायन। ऊ कवन सखी जुगुर छल्ला बुआ, तहार केउ सखियो है का? वल्यो मने भिम्मड़ का मेहरारू हमार सखी नाई हुआ है। तू इहै नाई जानत रही दादा, अभी तक तुम्हें पता ही नाई रहा। नाही बुआ, हमें नाई दादा पता रहा, कहो किरिया खाई ली, केहू नाई बतावा। यस होई जाए कि मने जुगुर छल्ला बुआ एन्हे करती भेली हेर गाँव गाँव। अब देखत ही जुगुर छल्ला बुआ कस आगी मा घिउ छोड़त ह चिरकाहे देवरू। जब इनके ऊपर परी तब एनहू जनिहैं, मुइली करती 16 देवखुर पूजत है यही लागे से कि वहू के खुशखबरी सुनाई पड़े। अरे अच्छा, वनहू का खाए के मन कही तो वनहू करती बेमत कही जाई, नाई केहू के रही तो खरीद के नाई दे दिया। खाए सार भेली वेली हाली पैदा हुआ कचवाए है। का तू कचाई गहो? देखत ही जुगुर छल्ला बुआ, ये कान का कचाई गहे, ये बाप हुआ केउ कही? जब पेटवा मा बाय बुआ एतना इरखात है तो होई जाई तो केतना इरखइहैं, मने बताओ। बुआ भला अपने औलाद का ऐसे केउ कही, कैसे कहत है? अरे मने जब से उ पेटे मा है तब से सामान ढोए ढोए मरी जात है हम। काव काव खवाए डारेन ओकर कौनो गिनती नाई है, केतना खात चला जात है, केतना वह पेटे मा माई गए। अच्छा हे जीजा, जौन कहे तौन कहे दीदी का, पेट वेट न निहारे, बताई देत हई। अरे दादा, साली साहिबा बोल परी जीजा को। हाँ जुगुर छल्ला बुआ, यही नाते इनके लोग के माई दादा एक घर मा बियाह कइ दिहे रहे दोनों बहिन के। वह वनके ओर से दोहर दौड़ैली, वह वनके ओर से दोहर दौड़ैली। कब एक होई जा, कब बिगाड़ होई जा दोनों बहिन मा, एका केहू ना आज तक धरती पर जानी पा है। तनिक घरी में दोनों बहिन एक होई जइहैं, तनिक घरी में दोनों बहिन मुँह फुलौवल कइली हैं। तो का भा, केकरे सगे बहिन मा नाई झगड़ा हुआ था? कम से कम झगड़ा कइके तनिक घरी में एक तो होई जाई था, करे मुइली। आ जाओ दीदी, हम बोलबे ना करित, लेकिन जीजा बात लगा वाली बात बोल दीन है। अरे का जीजा बात लगा वाली बात बोल दीन है? यह इतना तो कहन है कि अब पैदा होई जा, के ना इतना कही। सारे का मने बताओ, एक महीना गोरन, 2 महीना गोरन, 3 महीना गोरन हो, चारों महीना गोर लिहन, पाँचों महीना गोर लिहन, छइयो महीना गोर लिहन, 7 महीना गोरन, 8 महीना गोरन हो, नौवाँ चलत है, अबहियों नाई केउ पैदा भए जे हुआ। लागत है सलिया बिता खोइहैं, लागत तो यह है। वह दिना तो जान परत रहा कि सतवासा होई जाई, खुश भयन कि चलो 7 महीने पैदा होई जाई, ठीक है। इनके दर्द शुरू होई गया रहा जुगुर छल्ला बुआ। बक, सही हो कोइली, सातों महीना तोरे दर्द शुरू होई गया ददई। बुआ, गैस बनी गए तो पेटवा जोरे जोरे पिराए लाग तो हम चिल्लाए लाग गए। ओकरे बाद तो अधिके कहा था कि हे लागत है आज होई होई, तब दौड़ के आजी आई तो कहा थी कि सतवाँ महीना चला था। तो अजिए के मुँह से हमरे लोग सुने न कि मने सातों महीना पे लड़के हुआ था, तो वह ये कहा था कि सतवाँ सा। अरे चुपाई मारे रहो, 7 महीना पे चाहे 8 चाहे 9, जानी हूँ, अब जइया होए खोई होई जाइए, होए होए कति करकच ना करो। ऐसे क्यों कचाई जात है कि 7 महीना पे होई जाए? अरे उ जुगुर छल्ला बुआ जानत ही, उ मझिलकी काकी के ना सतवासा नहीं भय रहा आपकी बेटउआ। ये ललका भौजी के? हाँ बुआ, तो वह आजी वाजी कहे लागी ना कि के जाने कि कोइलू भौजी के सतवासा होई जा, घरा मा सतवासो भा है केहू केहू के। अनुवांशिक तब है कि सतवासा होत है, लेकिन तो कोइली के तो नौवाँ लाग गए। हाँ, तो जाने रहो, हमरे नौवाँ लाग गए, तो हमार नौवाँ पूर 10वें में के जाना हुआ। जब सतवासा मारी लई गन, नाई भाई, तो अब नौवें 10वें में हुई। बऊ रही, असकान केकरे 10वें में लइके हुआ था। अरे, के जाने जुगुर छल्ला बुआ, ये हमरे भौजी हुए, के जाने इनके 10वें में हुए। हो, जो तो अपने नैहरे का मुड़ा पाए हुआ बना, तो हो सकता 10वें में हुए। हमरे बड़की भौजी के, हे बड़की भौजी नाई, हमरे मझिलकी भौजी के नौवाँ एकदम से पूर होई गरा, 10वाँ मा 15 दिन चला गरा तब भय रहा। तब तो सार एक दुई महीना और रह जात, तब चलत पैदा हुआ। अरे ददई, चिरकावा तो औरो। हाँ, कहन के चलत पैदा हुआ, तो तू भय रहे हो का चलत पैदा? जौन कहा था। आज लागत है जुगुर छल्ला बुआ, मुइली का मुडवा सही है, अपने बहिनी के ओर से लागत ही। हाँ तो है। कानी कौन बेटिया भैंसिया के पिछवा खड़ी ही, आधा लंगिया देखात है, तब से भैंस निहारत ही नजर आए ना दे रहे मुइली। अहो, ई मना मा कह दे, देखो नजर टोना ना लगायो। मन में केहू का देखी का जुरता कह दे के चाही कि देखो दादा नजर टोना ना लगायो तो नाई लागत। अच्छा रुक जा, मनम कही था, देखो नजर टोना ना लगायो। का भा मुइली, काहे पेटवा पकड़े दीदी के ठाढ़े हो अपने तू? ऐसा हथवा जानबूझ के लगाए है कि जने आज जाना हमार मौसी खिलावत ही। हे एक लौकी, दुई लौकी, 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 लौ, पेट में की लड़का बोले मौसी, मौसी। अरे ददई। बउरई, ऐसी जुगुर छल्ला बुआ, आधा बउरई बा। सही कहे दीदी, हमहू को लागत है। तो बउरई लागत का सही में। जानत है चिरकावा, अरे कोइली आधा बउरई बा रे, हमें तो यह लागत है। अरे जुगुर छल्ला बुआ, आधा नहीं पूरा बउरई ही। हाँ तो है। आज गोरहरे गोरहर मनई इकट्ठा भा है। ई काहे हो, का उल्टा बोलत हो कि सीधा? जा बुआ, काहे उल्टा बोली था, सीधा बोली था। देखो बुआ, अगर उल्टा बोलित ना, तो कहित कि आज सब गोरहर गोरहर इकट्ठा है। सीधा बोलन है तब कहन आज सब करिया करिया इकट्ठा है। अरे तोरे नियर चार जने हो ना, चारों जने मा सबसे साफ हम हई, जानिउ। हम्मै ना करिया वरिया में जोड़ेउ। हम लगाइत है उहै फेयर एंड लवलिया तो हमार तनी गोरहर आई। या लगावैलू फेयर लवली, जान लियाबू का हे बबली। ई तो हर बतिया में गनवा गावा करेली ददई, यही नाते शायद हमार सही यही मन लागत है। अब परक गा हई कलियन से। जौने हुअर परक जाई। का बुआ? अब हर परक गई तो का कहत हू, जौने हुअर परक जाई, एकर मतलब बुआ? जाओ कोइली दीदी, इतना छोट छोट बात नाहीं समझती हो। एकर मतलब कि मने ऐसा हर परकी है, जौने हुअर मूड बनी जाए तौने हुअर परक जाती है। हे, हे, तनी हरिया मुहा करो तो, हे, हे, हे मुइला। हाँ बुआ, का हो? वो कौने वर परकी रही था तू कहत हो? अपने तो कहियो है बुआ कि जौने हुअर परक जाई। अरे हमार कहे का मतलब है कि मने जानो यार कलिया आयन तो नीक लागे लाग तो आवे लागेन। ऐसे जब सबेरे सूती के उठाब तो जौन गाना बड़े भिन्नही मुँह से निकल जाई, उ गाना कान कहे दिन भर गाइब। तो वही का कहित कि जौन ही परक जाई। और जौन बात सबेरे सोचे रहब ओका दिन भर सोचब। अच्छा जुगुर छल्ला बुआ, एक बात बताओ कि बड़े भिन्नही जेकरे पेट में लड़का रहे और जे सूत के उठाए और घर में केहू का देख ले, बड़े भिन्नही जब सूत के उठो तो तही का लड़के परत है, परछाई पर जात है। या हल्लिया, ई बात कई मनई से पूछी भाई। हाँ, और एक दिन हमसे कहत रही कि हमरे बड़की भौजी के जब लड़िकवा रहा, तो वह बड़े भिन्नही उठ के जेकर मुँह देखे रही, तहे के लड़िका परा रहा। तो ये कुल पहिलवे से जानत ही, तो का पूछई? का जानी बाबू, हम अपने दिल का बात कही था, हम ई कुल जनते नाहीं रहन, और ना कि हम आज तक ई कुल बतैले रहा, और हम सूती के उठी तो अपन चाहे जेकर मुँह देख लिया करी। ई कुल एठू मन का भरम हुआ, कहकुती हुआ। हाँ, तब उ ऐश्वर्या राय हीरोइनिया जौन ही, उ ओकर फोटो टांग दियो और देखी कि बिटिया होई तो एकदम ऐसा मुँहा होई। हैं? पहले मने जौन कहे रहे वही लाइन पे चलाओ, बउरहियो। और देख रे मुइली, जान परत अपना बड़ी होशियार है, मैं बउरहियो कह दी। अरे चुपाई मारो दीदी, कोनो कोनो बतिया सही रहल है इनके। और बेटउआ रहा तब बुआ? अब बेटउआ का, का मन मा सलमान खान, हम जानो उनका फैन है, मने जानो का सही सही उनका हम फैन है ना। तो अब जान लो कि सलमान खान के फोटो टांग दो तो पेट में बेटवा रहे तो एकदम सलमान खान का पैदा हो जाई, नाहीं होई। चाहे जाओ अजमा लो, ऐश्वर्या राय के टांग लो एक बार सलमान खान का। अरे कोइली भौजी ढेर परेशान ना रहो, नरदाहे भैया के लड़का हुए नहीं परी। हाँ, यो कहूँ तुहा परि गए तो? अरे तो हम्मा परि गए तो कहूँ हमार लड़का थोड़ो ना हुआ, चाचा हुई, परछाई परी तो हम एक परी। वह तो डरात है, यही नाते तो जुगुर छल्ला बॉस पूछे रहे हैं कि मने बताओ। तो हमसे पूछत हो तो अपन सूत के उठो और शीशा मा अपने मुँह देख लिया करो। जब अपने मुँह देखबू तो तू ही का चाहे बेटवा होई तो परी चाहे बिटिया। हो देख रे मुइली, ये तो उल्टो धार चलेली पलटो रे। अब इनका कहत रही कि हम कुल मनबे नहीं करीत। चुप रहो दीदी, यही नाते तो बउरही जाना ला न सब। अरे मुइली, अब तो छोड़ दे वंसे हथवा, नास भय, खानदानवा मा कुल बउरहिए हयू। दुई के दोनों बहिन ऐसे ही। तब्बे तो एक के साथे एक फ्री मिला रहा। एक ठू से तो बियाह गौन भय, एक ठू घलुआ घाता मार गई, लव मैरिज कह के तुमसे। जीजा हरदम मजाक ना करा करो, हाँ। अरे अब का है बाबू, मजाक करत है, सही तो कहत है। कोइली के बियाह नरदाए से भय रहा बढ़िया से धूमधाम से, ओकरे बाद तू चिरकहवा का चाहे लागिउ, प्यार करे लागिउ, तो तहार तो जानो लव मैरिज भय। हाँ, मने बताओ बुआ, दिन रात फोने से हमसे बतुआत रही और कहत ही लव मैरिज भय, नाहीं रहब चिढ़त ही। या मुइली, अरे भेलिया उठाए ले रे, नहीं नजर आए जाए, वो देख दू दू बूढ़ी आवत ही। हे जुगुर छल्ला बुआ, हम जाए था घर में भाग के ना, नहीं तो गाँव के मेहरारून का हाल जनते हुआ, बा पूछिहैं, कब तक हुई, कैठा महीना चलत है, हाँ, यह कुल पूछेली गाँव मेहरारू। हाँ, एक दिन ऐसे एक जनी हमसे कहती, "अरे तोहरे कब तक होई होई?" सही बात है, गाँव मेहरारू है कुल के फेर मा ज्यादा परी रहत ही। अच्छा बाबू, लइके जाओ, बहुत हंसाई तोरे लोग। सही में जुगुर छल्ला बुआ, यह मेरा बात हुआ था गाँव में। हाँ तो है।